तरीके से रोवत रही। हम रोवत है, कतई रोवत है? हम रोवे लागे तोका देख के। अच्छा, ये बताओ, इतना दिन से बियाह होई, हमरे नैहर कबो ते गए? नहीं। अच्छा, काम कर जा, तनिक हाल चाल ले आओ। आज ही चला जाई? हाँ, ये भी रोवत है। हाँ, तब हम आज ही चला जाई। हाँ, जे, जे, आज जे। अब जा। हाँ, जे। जात ही। जे। चला, हाँ, जात ही। हाँ, जे, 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 हाल चाल लेके भाई। हाँ, जा। ये पहुँच गए, यही है क्या ससुररिया हमार? यही तो है। ए, अम्मा बैठी है। अम्मा, पा लागी। अरे खुश रहा बेटवा, खुश रहा। और बाबू? बाटू भले? हरिया बैठे, हरिया बैठे बेटवा। और का हाल चाल बा? हाँ, ठीक बा अम्मा। बा ठीक ठाक कुल? हाँ, हाँ। अच्छा, बहुत बढ़िया किया, जरा चला आया। और हाँ। ये कहत रहे ना हाँ। कि आज चला आया भले, और आज साँझ का रुके। अच्छा। जाना, आज गड़िया कटाए और तू खाए निपोर दो, ये खाए ले जाए। का कटाए? गड़िया कटाए। केकर गाड़ी? अरे पूता, तू का मजाक करत है? आज रुके, आज गड़िया कटाए, तू खाए निपोर। अच्छा। हाँ, जा, जा, हम निपोर करके मिल लिहे। कहाँ बा निपोर? बाटे है तो सार है निपोर। अच्छा। हाँ, आज हाँ। है। चलिए, उनसे भेंट कर लिए। हाँ। चलो, ठीक बा। रोक ले, रोक ले। ये कहाँ जाता है तनी? ये है क्या निपोरवा? ए निपोर! अरे! जा रहा। का हाल है महाजन? ठीक बा? ठीक बा, बाटे भले? अरे, बहुत बढ़िया। आपन बतावा, कैसे आज हमरे नगरी में आई गया तू? अरे, ऐसे यार, तोहरे दीदी कहे लागी कि जा घूम आ ससुरारी, हम कहा जाए घूम आई यार। अच्छा, दीदी भेजे बा? हाँ। आ, तब तू बैठा मेहमान, तो आज हम गाँड़ काट खियाई। का? चला, गाँड़ काट लियाए है आज, चला। खियाउबे? हाँ यार, तोहई गाँड़ काटा खियाई। हाँ। चला तब, हे बैठा मेहमान, और बतावा का हाल चाल बा गाँव देश में? ठीक बा, एकदम हाल चाल बढ़िया बा। बढ़िया बा? अरे हाँ। मेहमान, जय सिया राम। जय सिया राम। बैठा, बैठा, अरे बैठा। का, बैठा, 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 मेहमान, बैठा, मेहमान, बैठा करिए। ए निपोर, निपोर ये रे। हाँ। और भाई, यहाँ तो बैठे, बैठ। ए मेहमान। हाँ? आज बड़े साइती से आई गया। हाँ यार। हाँ, बड़े साइती से आई गया, अब आज रुका तू। हाँ। हाँ, आज रुका। आज रुकी? आज जवन है, गाड़ी में सयान हो, गाड़ी आज कटाए। हाँ? आज गाड़ी कटाए, तू निपोर और सब जला पिए, खाए पी ले जाता है। अच्छा। हाँ। आज गाड़ी कटाए, बहुत दिन पाले ही ओका हम। तो बाबू कहाँ है? बाबू बाटन है, खेतवा में बाटन है। चलो, उनसे भेंट कर ले। हाँ, जा, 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 मिल ले, जा। चल, भेंट कर ले। चल, चल, चल। हाँ, ले, ले। चल, लिया, चल, ए, लिया, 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 बाबू लगता है। चला। देखा, बाबू अनु। आ लागी बब्बा। अरे, खुश रहा बचवा, खुश रहा। का मेहमान? ठीक बा बब्बा। और हाल चाल बढ़िया बा? हाल चाल ठीक, अपने घरे के हाल चाल बतावा, ठीक बा? घरे के हाल चाल कुल एकदम फिट बा। बाटन सब भले ना? एकदम सब भले हैं। अरे मेहमान बड़ा बढ़िया किहे चला आया, कइयो हाँ। दिन से लखत रहे हैं। हाँ, हाँ। हम कहे मेहमान अब एक दाईं आए ना आए, अब बड़े मौके से आइ के बाटे। हाँ। हाँ? अब रुका रहा है आज, जाना? हाँ। आज रुका, आज गड़िया कटाए, खाए लिहा तब जाया। हाँ? हाँ, ए निपोर चंदवा। का बाबू? हियाँ आओ। का? जा एक लवंडा बुला लियाओ, एक लवंडा बुला लियाओ जे। बुला लियाओ? हाँ, बुला लियाओ, देख के केहू बा। बुला के लियाओ। बाबू लियाई के आई गे। आई गे? हे घसेटुआ। हाँ काका। निपोर चंदवा के लियाई ले। हाँ। चंदवा। का बाबू? घसेटुआ के लियाई ले। हाँ। और ले जा सरिया में, हाँ। गड़िया काट दे। अच्छा, गड़िया काट दे? हाँ, अच्छा। गड़िया काट दे, आज बने कुल मिले खा जाए। हाँ। और मेहमानों के लियाए जाए। अच्छा, उन्हों के लिया जाए, काट हाँ, दे। हाँ, लियाए जाए। ठीक है। भगवान, ए धरा भर हमरे गड़िया के पीछे का पड़ा है, अरे मोरे राम हो भागी है। हाँ, धर, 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 भगा जा, धर, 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 धर लिया।